खाब नीक के सब्जी, छौका खाब चुटुक के। अरे जा ललका जीजी, मसलवा तैयार रही तब तो सब्जिया छौकब, कि पहले सब्जिया छौक दे, मसलवा डलबे ना करब, बिना मसलवा कैसे सब्जिया चुटुक लागी? अरे बड़की जीजी, मसला पीस नाई भऊ दादा, कब से पीसत है, जल्दी जल्दी पीसा। हाँ बड़की जीजी, पीसतू नाई भला बनाई के, अबलिक हम वही पीस भे हुई ते। कहत है भतरा काटा लोग, बोलू ना, हाँ, हमार जीव जराऊ ना, बता देते, तोर भतार, दोनों जन के भतार सिलिया छिनाए रहे कि छीने रहे ना? बताई, मने हो देखा दादा, कहियस कहियस कहते छिलिया छीन दे, किते छिनाए दे, हैं? आ कौनो छिनवाई वाला आए, एक आध किलो गेहूं, आधा किलो दे दे, तने का करजा फाट जाई, हैं? ना पैसा दिहन, अंजा पानी देवे दिहन, दहिजरा का पुतवा उच्छिन गाड़ नहीं के, हैं? अगर बुढ़ंची बुढ़ंची और बुढ़िया टुढ़िया आग लगौनी बाटे, ओकरे साथ ठीक आइन का हुए हैं, दुनिया भर के बकवास खाली कला इन हमरे घरा भरे। राम जाने या घर में जब से आन, तब से मसाला पीसत, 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 पीसत हमारा हाथ घिस गया, हाथ। और दुबराए गए ओकर तो बतिया लग बाटे हैं, दहिजरा पूत लोग सील, सील ना छिनिहे, ना छिनइहे, हाँ, छिनावत के दूर कुछ लागत, पैसा देवे पड़ी ना। अउती ना दहिजरा पूत लोग बुढ़न चौकी एक दिन ला पीस दी तब पता चली है। मने हो देखा दादा रगड़त, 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 रगड़त ये चला जाता, मसाला पिसाते रहे बाटे। अब कहे ना कि मिक्सर ले आ, लाइटिया रही, लाइटिया मसाला घर से पीस लियब। न वो का लावत बाटे दहिजरा के पुतवा ना, का करवा, यहाँ है ना बड़े घर के मर्द है। अरे कुल, कुल मिलक बौरहट छाए ले बाटे और कुछ नहीं, हाँ, कुछ नहीं। खाली, खाली हमन के देखे जरा तीन बुढ़िया मर्दवे घर का, हाँ। अब्बे दुर्गा पूजा देखे चल जा भाई, अजारे बजारे चल जा भाई, कछु आने चल जा, राम जनन के देख के करेजा फाट जाई, हाँ। आ कमवा करत के नाई देखे तीन के कमवा करत हन कि नाई, हाँ। खाली घूमे कब्बे हमरे सब कहूँ चला जाई, 1 मिनट के होश बतवाए ली, त राम जाने घरा वाला बौराए जलिन बौराए, हाँ। ई बनवरिया, बनवरिया कम बाटे। अरे कहा त पिसते नाई, जब जंगरा नाई लगइबे त कैसे मसलवा घिसाई पिसाई, हैं? कहन तो चल बनवरिया दहिजरा के पुतवा, चल, चल जल्दी मसाला पीस, आइस नाई पीसे दहिजरा के पुतवा, भाग लिस काहे कहाँ, हैं? लफंगा गिरी करे। अरे वनहू बहुत छिनरा बाटे, हाँ। उनके माई, उनके माई से कहन, "माई हो, चला पीस दे दसवक माई।" न जनी कहाँ घर दुआरिया देवे चली गई सूत उठ के, हैं? घर दुआरिया देवे जात हैं, चाय पानी पियल रही हैं, ब्रेड व्रेड, तो कहाँ से घर में टिके मन कही? अब जब ढिढ़वा में आग लागी तब अइहें खाना मांगे। आज खाना उन्हें जस दे जब नस भगवाने जानम है। कहते बना खाए बुढ़ंचे तोहर संती नाई बनाई है। मने वो देखा दादा, नैयरम, नैयरम कहिया मसाला नाई पीस रहे ना, ये दहिजरा के पुतवा बुढ़ंची के यहाँ आके हमने मसाला, धान कटनी, पिटनी, गेहूं कटनी, भूसा भरब रही हमार बपई, हमार जिंदगी झंड होइया करके यहाँ आज दहिजरा के पुतवा के यहाँ। कहत रहा तू रानी, रानी बना के रखम, हाँ, ये हमार नौकरानी से भी बदतर हाल भय बाटे। ये जी कहते कहूँ जाए के नदी नालम ना बुड़ धस के मर जाए की तो जौन भेड़िया अब दहिजरा के पुत हम मनाया तो उठा ले जात कि काट कूट के खा ली मर जाए, कुल में छुट्टी मिले। बहुत हमार जीव जर के बाटे या घर में, या घर में जब से आइली तब से हमें कत्तो सुख नाई मिला, कत्तो सुख नाई मिला। दू दू ठी देवरान आई बतरा काटी न, ओनन, ओनन कहियो ना एक दिन खाना बनाए खिया दिए हमें बड़के जिज्जी के। ओनन तो हमसे बुढ़ाई गए हैं, हमार दसवक माई है, हमार देवरानी और है। सोचा थी बड़की जिज्जी भिड़ा तबे खाना बनी, नाई तो खाना नाई बनी। लागत है बड़की जिज्जी घिरे हम कुल खनवा जात और केहू नाई खात। मने वो देखा दादा, हम घरो करी, बाहरो करी, कहाँ कहाँ नाई हम करी थे, लेकिन हमार जीव जर के बाटे, जरिया जीव का तो किलोड़वा लेके अंगुरिया, अंगुरिया कूच डारी, कूच, हाँ, ना अंगुरी रही, ना मसाला पीसब, चुपचाप मर के सोइब। काहे ना बनवरिया दहिजरा के पुतवा से कि बनवरिया रे, हमारी अम्मा, हमारी अम्मा, भौजी, भैया बोलावत है ने कि नवरत्न में दशहरवा ही मनाए ली, हमारे बिटिया कै साल होइ गए दशहरा नाई मनाए बाटे। तोहर माई वैसे वहाँ नाई जाए दियती, मेला ठेला देखे तो ही भी दे, पहुना ही भी दे। लेकिन वह दहिजरा के पूते, वह दहिजरा के पूते राजी नाई है कि हमार मेहरवा चली जाए नैहरे। अगर दशहरा में नैहरे ना हमें भेजी तो राम जाने कहा तो यह बवाल हुए, यह बवाल हुए कि एकदम पूरा गाँव वाला देखत देखत तबाह हो गए, तबाह। 700 नंबर, 700 नंबर के गाड़ी खड़िया दिया तब देखिए हम यहाँ फलाने बिटिया नाई। अरे जीजी, का बड़बड़ात हो दादा, जब जानत हो अपने घर के रीति रिवाज इहे मेर बाटे, तब जैसे बा वैसे जीजी हमार निभाओ, निभाओ कोशिश करो, ठीक है हमारे जीजी, ज्यादा हाई लेवल पे बने जाए कोशिश ना करो। तब का बड़की जीजी, ललका जीजी तो सही कहत हई, आ जब तक बूढ़ा जी हैं तब तक इहे कुल दशा हुए, ठीक बाटे। अब बूढ़ा मर जइहें तो मर्दन से मार मार चाहे जवन करवाई लियावा जाए, ठीक है। जब तक बूढ़ा है तब तक इहे मेर कई लियो, कैसो खान रुएगा हमारे जीजी है। जानियो। ए हाँ, हमरा दसवा के माई लोग के देखा, हमरा अइया लोग के देखा, हमें अकिल सिखावत है। हाँ, लागत बा हमसे बड़ी हुआ, हमार जेठान हुआ है। अरे हो देखा दादा, आजकल है देवरानिया जेठनियन के माई बनही माई। पतोहियन, ए पतोहियन, बन गया खनवा? आ बुढ़ंचा, आ बन गया बाटे, आ पेलाई तू है, आ भतार काटा नहीं के घर दुआरिया दे आयु, हैं? आ तू ढंग से पेलाई थे, आ जा बस घरम। हाँ? ये लोला लाल का नानी मच्छर मरवा का बिटिया, बहुत तोहार जबान चलत बाटे, बहुत बौराई गए है, हाँ? काबू में नाई है यू। हे बुढ़ंचा, तोहार त गोड़वा चलत बाटे, हमार त खाली अभी जबनिया चलत बाटे, जबनिया। जौने दिन हमार गोड़वा चली जाई ना, वह दिन तू बौरा जाबू, बौराए, हाँ, पागल खाना में तुहे भेजे के पड़ी जाने बूढ़ा। अब का खानवा खाना चिल्लात हो? आज तुहे खाना पीना नाई मिली, टेंशन में ना लियो खाना के, हाँ। मेहनत कइके मसाला पीसत हई, ठीक बाटे? एक एक कवर रोटी नाई दियब, ठीक है? बुढ़ंचा हो, जो है खाए को तो बना खाई लिया। वहाँ के रोके नाई बाटे, लेकिन हमार बनावा खाना तब तुहे देब नाई, चाहे जवन कइ लेबू, तो थाना पुलिस एक होइ जाए, लेकिन हम देब नाई। माने हो देखा इनके मच्छर मरवा के बिटिया के, हैं? अंजा पानी हमार, खेत घर दुआर हमार, इनके हुकमाना चाहिए। तोहरे कहा से हम खनवा नाई खाब? अरे अपने हाथ से निकाल के खाब एक थरिया, जवन करे कोई कइ लिहु जानियो। हाँ तो छछुनरा चली जाऊ, हाँ छछुनरा ढबरहिया चली जाऊ, ना तब बात बात छछुनरपन छुड़ाए दियब।